तो भैया हरे, आप सबका बनवारी पांड़े एंड फैमिली की ओर से मकर संक्रांति यानी कि खिचड़ी के बहुत बहुत हार्दिक शुभकामना भैया। तो भैया आज खिचड़ी है, हमहू जाई अपने दीदी के यार खिचड़ी उचड़ी पहुँचाए आई हो। अब बताई, ऐसा इतना काम धाम परि गवा कि हम जाए नहीं पायन, आज जाए के मौका मिला बाय। तो चलत हई भैया अपने दीदी के यहाँ ऐसे खिचड़ी पहुँचाई देब, और ऐसे भैया लौटत के मेलवो देख लेब। हाँ, राही में खिचड़ी के मेला लागत बहुत तगड़ा। हाँ भैया, एक पंथ दुई कार्य एक साथे न होई जाए। ये मोटकी का करती बा तनी देर से, अबहीं तक सामान नाहीं बांधी भाई। बताई, मेहरारू त हम होइगा हई परेशान। मेहरारू नहीं, भैंस पाइगा हई हम, भैंस। चरावत चरावत हमार जिंदगी झंड हो जाती बा। अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, अरे समनवा मनवा बांधिस कुल कि नाहीं अबहीं? का करती है इस तो इतना देर से? हाँ, हाँ, रहि जा, बांधत हई, बांधत हई, लाई गेन, 2 मिनट और रुका। रे मटकाऊ, तू यही संझा कइ देबू तो कब हम जाब, कब खिचड़ी पहुँचाऊ अपने दीदी खिया? कौनो काम तुहसे जल्दी हुअत नाय मटकाऊ। अरे बांधत हई सामानवा, टाइम लागत ओका सही तियाई के रखे में, पैक करे में, वैसे थोड़ो होई जाए। अच्छा हाँ, बढ़िया से कुल सामान रख दिस, हाँ, कुछ कमी नाय होए चाही। चाउर, दाल, आटा, पिसान, गेहूं, धान, रसगुल्ला के मिठाई जौन लाए रहन 5 किलो, वही रख दिस। बनारसी साड़ी चार पाँच ठी रख दिस। हाँ, तो जे हमार दीदी देखे बढ़िया खुश होइ जाए। चार ठी नाय तो 50 ठी साड़ी दइ दियब हम तोहरे दीदी टीदी का। जैसे हियाँ साड़ी के फैक्ट्री खुली बा हमरे घर में। तनी जल्दी कर रे चुलबुला क माई, बहुत लेट होइ जात बा। हाँ, हाँ, करत हई, बस 2 मिनट और ठंडू कइस खड़ा रहा। आई गेन, सब होई गया, बस बांधे के बा बोरियवा। हाँ, जल्दी ला, जल्दी ला। खिचड़ी दिए जात है अपने दीदी का। आज हम नीक के खिचड़ी पठवाए दी थी। बतावा लनी, हमरे भैया के लूट पाट के मारी मारी एकदम कचूमर निकाल लिहिस नोन के। बताओ बेचारू, इतना दिन बाद तो खिचड़ी लइके आवत रहे हमारे भैया। मारी मारी हमरे भैया के हड्डी पसली सब तोड़ दिहन। ए, तो हमारा नाम मोटका बा, मोटका। जौन हमरे भैया के साथे करे है ना, ओकर बदला तो लेबे करब। अब इहे ईंटा पाथर कुल भरी दियब, लइ जइहें खिचड़ी दइहें अपने दीदी के बढ़िया। अरे दीदी, ई का करती है? जीजा खिचड़ी लइ जात है दिए अपने दीदी की, अब तू ई का ईंटा पाथर भरती है? अरे तो चुप रहू बहिनी, बोलू ना ज्यादा। अपने भैया के मारे है ना, ओकर बदला तो लेबे करब। अरे जा दीदी, तो एकर मतलब है ईंटवा पथरवा के खिचड़ी पहुँचबू अपने ननदिया खिए। और कहीं ते पाथर लाए के है वे। अरे हमें देख के जरत है, ये हमार ननदिया देख के बहिनी। ये बतावत है बहिनी, जब से हमार बियाह बा, तब से हमसे कौ बार सीधे मुँह से बात ही नाहीं करे बा हमार ननदिया। तब ठीक बा दीदी, बढ़िया काम करती है तू तो। हाँ, हाँ बहिनी, आओ, तनी जल्दी करवाई ले तो, यार भरवाई ले जल्दी जल्दी। अच्छा लाओ, ठीक बा दीदी, लाओ, लाओ, हम भरवाई ली। अरे का हो बनवारी बेटवा, चलता है मेलवा देखे हो। यह देखा, आइगा सारी बुढ़वा पनौती लगावा, कई ऐसी तैसी। चला हो बनवारी बेटवा, हमहू ले चलत सथवा। सुखवा से कहे रहन सारे से चलाई का, आ कई सारे कौनो अतई पता ही नाहीं ना, पता नाहीं कहाँ चला गा बा सार। ए सारे बुढ़ऊ, हम मेला ठेला देखे नाहीं जात हई, हम जात हई अपने दीदी के खिचड़ी पहुँचावे। अरे तो भैया, अपने दीदी खिया जाता तो मेलवा तो वही रही हम परत है। हम मेलवा तक छोड़ दिया, बाकी जाते ना खिचड़ी दिए चाहे जौन दिए जा। ए बनवारी बेटा यार, मीना ना करा हो, बड़ा देर से यार सज धज के तैयार भाई, मेला देखे ताई अब यार सब मेहनत डाँड़ होइ जाए हमार। ए तो कहाँ बैठा लिया बुढ़ऊ तुहैं हम? ए तो बुढ़ऊ हम कहाँ बैठा लिया तुहैं? बोरिया सामान रहे का पीछे कई रहले बांधे रहब, कहाँ जगह मिले? अपने खोपड़िया बैठा के ले चली तुहैं मेला देखावे। बतावत हया। अरे जैसे हमार साइकिलिया ट्रेन होइ गए बा, चाहे जाए माने आके बैठी जा। अरे बनवारी बेटा, ऐसा ना कहा हो, लेहे चला हमहू का। अरे लेहे नाहीं जाते का होइ जाए भला? हाँ, ई बोरिया पकड़ के पीछा बैठ जइहें छेदी काका, आराम से चला जइहें ना हो। हाँ, हाँ, दुलहिन सही कही हो। जाने बनवारी बेटवा, चला हम तोहार बोरिया पकड़ के पीछे बैठा रहब। तू चला आराम से पहुँचाई दिहा मेलवा तक। अच्छा चला सारे बुढ़ा चला, तो ये ठीक तही सारे मनबा ना तू। हाँ चला बनवारी बेटा, चला चला, स्टार्ट करा गाड़ी। ए बुढ़ऊ सारे साइकिलिया का स्टार्ट करे के बा? अच्छा अच्छा चला साइकिलिया बैठा तो। लावा हो दुलहिन लावा, मुड़ा उठा के रखा हमरे बोरियावा। हाँ, लिया, छिदी काका, तनी संभार के पकड़े रहा, बहुत गरू बा जाने, बहुत सामान बांध गई। अरे बड़ी माई हो, अरे बनवारी बेटा, का बा होई बोरिया में भरे है दुलहिनिया? अरे बड़ी माई हो, एतना वजन सारे गटैया वटैया कुल टेढ़ होइ जाती बा हमार। अरे बुढ़ऊ, का बा, खिचड़ी के सामान है और का बा? अरे कवन सामान भरा बा यहमा हो? अरे राम, ई तो जैसे 2-4 कुंटल से कम ना आई ना वजन। अरे तो अपने दीदी के खिचड़ी पहुँचावे जात है, ऐसे थोड़ो हल्के में लाई जाब। एक मारे चुलबुला के माई से कहेन कि बढ़िया से एकदम तैहाई के, सुतियाए के एकदम बढ़िया से ढेर कुल्ले सामान दई दिहिस। आटा, चाउर, पिसान, दाल, मिठाई, लड्डू, पेड़ा, साड़ी, कपड़ा सब बा एहिम भरा बा। अरे बड़ी माई, साड़ी कपड़ा से एतना वजन थोड़ा होत भैया, हमें तो जनाए परत बा कुछ जैसे ईंटा पाथर यहमा सार भरा बा, मुड़वा गड़तौ बा। ए बुढ़ऊ सारे, अब एक बोरिया नाहीं उठाए पावत हा तो देश भरे कबोधन बतावत हा। सीधे साधे बैठा रहा सारे, तू का सोचे वैसे फिर हम तू का पहुँचा दे मेला तक? अरे भैया, ऐसा बढ़िया हमें यही छोड़ दिया भैया, ये आपन बोरिया लाई जा भैया। 5 कुंटल के बोरा तोहार हमसे न संभरे भैया। हमें उतार दिया भैया यही। यहीं पहीं ना उतरब कहूँ, हाँ, सीधे स्टॉपेज बा, वहीं डेहवा के मेला सारे वहीं उतारत तुहैं। तब तक सारे बैठा रहा पकड़ के, हाँ। तोहार मेला देखवाई सारे निखारे था। अरे बनवारी बेटा, उतार दे भैया, अब हम मरी जाब, हम गटैया वटैया हमार टूटी जाए। मेला हमार मेला यही जाई, हमसे न वजन संभरे। बैठा रहा बुढ़ऊ, बैठा रहा, कहा था अब। हाँ, बीचे में कौनो स्टॉपेज नाहीं ना, सीधे वहीं स्टॉपेज बा। डेहवा के मेला, वहीं उतारब। बीच में गाड़ी नहीं रुकेगी बनवारी की, हाँ। चल मेरी धन्नो, चल मेरी धन्नो। अरे बड़ी माई हो, अरे राम हो, गए गटैया गए हमार। अरे बाबा, अरे बनवरिया, रोक रे सारे साइकिलिया, नहीं तो उल्टी जाब रे। अरे बुढ़ऊ, लिया मजा सारे, बहुत मजा लिया बा, मेला देखवाए। अरे सारे बनवरिया बहिर होइगा है रे, कहा तई सारे तोका सुनात रहिला तोरी यही चिकता जी, कहा तई सारे। अरे गिर जात है रे। गिरा चाहे मरा सारे बुढ़ऊ, बनवारी पांड़े की साइकिल नहीं रोकेगी। चल मेरी धन्ना। अरे बड़ी माई, अरे यार बनवरिया तो मार डराए हम, अरे राम हो, अरे राम, गे, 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 गे। अरे बड़ी माई हो, मरी गए यार। अरे हे देखई तो बुढ़वा सार पूरा उल्टी गा हमारी जान। अरे बड़ी माई यार, दैया, मरी गए यार। अरे छेदी काका जिंदा है हो कि गया? रे सॉरी, ऐसी तैसी सारे बनवरिया, सारे मार डराइस रे, सारे कई दाईं कहेन कि सारे रोक साइकिलिया रोक। अरे हे भगवान, ई कुल का बा? ईंटा पाथर कस बोरिया मा से निखरा बा। अरे सारे, जवन तोर मेहररुआ भर के दे बा, उहै तो निखरे बोरियावा मा से। ये ईंटे पाथर यहमा भर के दे रही तोर मेहररुआ खिचड़ी तोहरे दीदी का। तब मैं तो कही एतना वजन काहे होत बा? एक बोरिया में 50-60 किलो ज्यादा से ज्यादा वजन हुआ चाही, जवन चीज भर दिया। ई सार 5 कुंटल से कम वजन नहीं रहा। ईंटा पाथर भर के भेजे रही खिचड़ी आए। ए देखा न का मोटकऊ के कई तनी हिम्मत करी ऐसी तैसे। हमरे दीदी खिया खिचड़ी पहुँचावे ताई ईंटा पाथर भर के भेजे हैं मोटकवा। आई जा, आज इनके हम भद्दरा उतारी चल के। तो कहाँ रही है पता चली गए, नहीं तो जब गए होई तो अपने दीदी खिया तो हमार केतना बेइज्जती होई जात भैया। अरे बनवरिया सारे उठाओ रे, पहिले हम आए। ईंटवा पत्थरवा हटाओ हो रे परस रे। लागत बा हम मेला न पहुँच पाऊ। उठाओ हो बनवारी बेटवा, उठाओ हम आए। अरे बुढ़ऊ यहीं परा रहा मुँह बाए। बनवारी पांड़े के लागे इतना टाइम नाहीं ना कि तुमका उठइहैं, मेला देखवइहैं। चल थे पहिले मोटका को हम बताई तो उनके खबर ली थी। आज उनके नीक के खिचड़ी मनवाए दी थी हम, हाँ।